तब से उनका स्पीकर खराब होइ गया है। हाँ? कथा बरे बोलत बोलत है। अब बोलत तो है, और कैसे बोली? भैया कहा था तू बड़ा के मुँह फुलाए, भौंकाए, काहे बरे? जो करो तो कहा कही, बिना मतलब को। काहे का? कुछ ना, नहीं, सब जितने पूछत रहे खाए पिए को, उतने हमका सब घौघियात रहत, हमार कौनो बैलुए ना है। हम का कहे? कहा था ही सुनती है, हाँ? धनिया दे गढ़ी हिम्मत कुछ ना कहा, जब हम मना कह दी तब। तो? हाँ। का भा बेटी पिटनी बनी ना? पता नहीं का करती हैं, बनी कि ना, कुछ समझे में जा नहीं देखा ना, हम जात है, हमार ड्यूटी के बेर होती है, समझे कि ना? कहानी क्या? ना लगी, जाइन का है। का जनी का करती? का है? का करे लागत हुआ? बाबू जात हाँ ड्यूटी। अरे रुक जा, जात है। जाई लगे एक घंटा। रात हम जा रही लेके। चप्पल पहिनबू। ले। हाँ। का भा? खाए ला का भा? खा का लू जा, देखा वही पहुँचो नहीं है बे। जा देखा हम ना लग जा दौड़ के देता बा। ना जाबे तू, का करे जीने जाबे तू, जो ना ना। समझ बने ना, 2-4 मिनट लेट हुआ। कहे दादा दौड़ के सुनबे ना करती। हे सुना, सुना पहिले, टिफिनिया ले जा, कहा था सुनबे। है ना, ले टिफिनिया ले जा, वैसे काहे चला जाता है? वैसे का मतलब आज अरे घंटा का लेट होता है। चलो ले जा, तनिक लेट होइ गए हैं, जा। लेट होइ गए हैं। दिमाग खराब कर तू। भैया चल खाबे, तू खाई ले खाना। नाही, हम खाब ना भाई, हमका जाए के है फारम भरे, कल हो रहे ना भवा। तो खाई ले जाया का? आउब तो खाब। ना खाबे फिर अबे? नाही, आज लास्ट डेट आ, दिमाग खराब है। कल हो रहे उतनी देरी हो, ऐसे ऐसे समय बीत जाती है, समझ में ना आवत है। हमका एक रोटी खाई लेते, ओकरे बाद जाते फिर आए, बाद में जा खाई ले। खा भाई, मूड न खराब कर, हम कहा था ही लौटब तो खाब ना। चल ठीक है। कौनो चीज समझी है, हइये ना। दिमाग खराब हो गया है और कुछ नहीं। जे केहू करा ली है काम धाम, पैसा का कमा भैया? चुप रहा अम्मा, दिमाग ना खराब करा कई दिन बस, और का। मिला ना पैसवा? ना ही, पैसा ना मिला। अरे जहाँ काम करा करके ना पैसा मिल जाए, हम कहत ही। हम कहते अब तू ही चली जा करा, करा काम वाम करे। हाँ, तू ज्यादा बताऊ अब कैसे है, कैसे ना है ना। अब ज्यादा बोला जिन बात, दिमाग ना खराब करा हमारे। हाँ। चला खाए ला खाना। खाना वाना कुछ न खाबे, दिमाग काहे खराब। अब देखत ही, अब काम धंधा सब बंद कर देते ही मऊ। हाँ, कतो न काम करे जाब। काम लगाओ सक ना, पैसे महीने महीने ना अच्छा अम्मा भाई, दिमाग ना खराब करा, एक ना कह दे, दुई बार कह दे, बार बार तू है रटत यहाँ। ऐसन दिमाग खराब है, करा ली है, जब ना दम रहा तो काम ही ना करावे हो, हम कहत ही। दिमाग खराब पे रख देत जात हैं। सब हमहिन के बिगड़त हाँ। हम तो अच्छे के लिए पूछी थे इनसे सबसे। पूछबे न करब। उनका कहे तो उनहु घउघिया लेन, उनका कहे उनहु घउघिया लेन। केस कुछ नहीं पूछत हैं। पता नहीं काहे के सब हमहिन के जाना, हम घर में बैठी रही थे, बहुत दिन भी चल दिन रही थे, लेकिन सब केहू आइए जे जहाँ से हमहिन के घउघियात रहिए। सारा गुस्सा हमरे ऊपर उतरत है। हमरे खियाँ तो ना गरमत भैया, इनके सब जनी खियाँ बहुत गरमत है, कान नि कितना। कहत है बिट्टी, चला खनवा खा लिया। तोहरे आगी लाग रहत है, जब देखा खनवा खाए ला, खनवा खाए ला। अब भाई खाबे करब का? हम कहे खा ले तो हम बर्तन उर्तन सब माज लिए। मजबे करू का, के लेहे जात है का बर्तन? अरे लाई ना जात, हम और दूसर काम करी त अपन। दूसर नहीं तीसर करबू। खाना खनियाऊ जी नहीं जुड़ाई जात, हम खाब ना। अबे ना खाबू फिर? नहीं। हमका चाउर पछोरे के रहन ना। तो जा तू नहीं चाउर पछोरा। ना खाबू तो कोनो बात नहीं ना बे। इनका खाइन खाए लाग रहा 24 घंटा। इतना इनका सब एक पूछत रहे थे, इनके सब एक पीछे पीछे लाग रहे थे, तब वो सब घउघियाते रहते हैं हमका। हमके कुछ पूछबे न करा। जितना सोची कि अपने भैया हरे एकदम सुविधा करे रही, जे जहाँ से आवे सब अपने अपने काम में गुस्सा हमरे ऊपर उतारत है। का भा दुलहिन? कुछ ना अम्मा। काहे का? कुछ ना, नहीं सब जितने पूछत रही खाए पिए को, उतने हमका सब घउघियात रहत, हमार कौनो वैल्यूए ना है। तो तू हो महक पागल एकदम। घरे के टहल बहुत होत हन, जब नाय वैसे समझते हैं, तो खाना बनाई दे, जौन टहल है तौन तू अपन कई लेवा कर, उनका सबका खाए पिए के हैं, कतौ से आवे तो पूछबे नहीं करा। अरे कहाँ रहे, कहाँ नहीं रहे, खाबे कि ना खाबे, खाना बना बा, जेकर भूख लगे खुद मांगे कि हमका अम्मा खाना दे। अरे माई, अपन लड़किया ही सोची कि भैया के हमरे तकलीफ ना होए, पूछब कौनो चीज तो तुरंत घउघिया लेत हैं। तो तू छूट जाए आदत, तू एक छोड़ दे, बोलब ना, जितने तू सोहरावत यहा उतने वो सबे सेखी बघारे हैं कि हमारा मत पाछे पाछे लागिन रहा। और नंदिया वहाँ उनहु गए कहे कि चला खाई लिया, उनहु घउघिया ली, कहीं तोहरे तो आगिन लाग रहा था। हाँ। मतलब सब बोलाइन वाला है, सब बोलबे करते हैं। तो तू चुप मारा, लेकिन टहल सब करा, बनवा, खियावा, माजा, धोवा, ओढ़ना, कपड़ा सब करा, लेकिन बोला जिन, जेकरे भूख लागी, जिन केहू कहा कि चला खाई ले। घरे के टहल थोड़ के होत है, धरब, उठाऊ, माजब, धोऊ, सब जगह के चीज एक जगह करा, त रसोइया तैयार होत। 4:30 बजे ही हमारा हम उठे, सबका खाना पीना, कपड़ा लत्ता धोब, पखारब, गोरू वहाँ तीन ठी उनका करब। हाँ, सुनत रही से खटर खुटर होत रहत लेकिन तब हो घउघियात रहत हन, कहीं कतौ थे, कहीं जे मुँह लटका रहत, केहू तो पूछत, "भैया का बा, कौनो दुख तकलीफ बा, कुछ पिरात बा त नाही?" कहीं तोहका का पता, ये कहीं तोहका का पता, हमका कुछ पता ही ना ने माई। नाही न पता तो ओइसे तू पूछबै जिन करा, सब सीधी में सब टेकुआ होइ जइहैं। आपन जीव ना है, लेकिन मानत ना, कहे कि गदेला हमार तकलीफ में है। आँखी से देखत यह, आँखी से देखत यह, अरे तो खुद ये कहिहैं कि अम्मा हम कहिए दुख बा। और तू जो ला ला के यार तो सभे हुलियाए यहाँ। अरे जौन है, मालिक हमरे वो तो और। तनिक को सेखी उतर जाए। तनिक टिफिन बनवे में लेट हो जाए तो चला जाते हैं। तो तू ऐसे जिन कर, इहे इतना कर, जितना हम कहत है इतना कर, टहल सब करा, लेकिन बोला जिन, जिन पूछा, जेकरे भूख लगे, वो कहे, "अम्मा खाए के दे जा," तो दे दे। वो वहीं बिटिया बहिन यही आग लग गया है, बरत बा, हाँ, कहीं जाके ई कुल का बाटे? अरे ना पूछे तो वो कहीं भौजइया पूछबे ना करते। कहीं खाना खनिया एक दिन रखू, बर्तन बाद में मांजे, नहीं खाना ठंडा हो जाए। अच्छा, ऐसे जरते रहा है। हाँ, ले जब खाइए तो माजू। जाए दे, हमके कुछ बुझबे न करब, बोलबे न करब केहू से, अपने मुँह बंद करे। हाँ, बस अपन मुँह बंद के रह। देखा एक दिन सब तोहरे लगे आवत कि नहीं। ठीक है। हाँ, हम तोहका खराबे के ना सिखवत है, नहीं, नहीं, ठीक है। घर खराब होए, बर्बाद होए, लेकिन इनकी सबकी बोली बानी से नहीं, तू ऐसे करब, तू सब टहल करा, अपन चीज जोगवा, अपन लड़का जोगवा, लेकिन केहू के पूछा जिन कि तू कहाँ गए रहे, कहाँ आए रहे, चला खाए ले, नहीं तो सबके याद आ जाई। ठीक है, लेकिन आवत हन घामे सीते तो कही कि लावा पानी, वो सब चीज करत रही कि जना आवत आ घामे सीते से लोटा पानी गिलास धई जाती है। ठीक है। वैसे धई देवा करा। चलो ठीक है। हाँ, चल भाई दुआरे। ठीक है, खाओ। हाँ, खाए हुए। चलो ठीक है। हाँ, अब सब टहल की छोड़ू भी कुछ। टहल तो करबे करब, का टहलिए बन है। कमवा बात टहलिए कहाँ। सही कहा है माई, हम केहू से कुछ न बोलबे न करब। अपन अकेले सब इकट्ठा बैठा रही, हम अपन अकेले बैठी जाबे करब। का भा अम्मा, कुछ पूछी ना का है? देखबे ना भाई, का यहीं बैठा है। का भा? हम देखात ना, यहीं खोपड़ी पे बैठा है, उस पे 20 दाएं कहत रही, "खाए ला, खाए ला, चला एक रोटी खाए ला।" चली गई अंदर तसला रख के। अम्मा का भा? एको दाँत कहे के चाही, खावे कि ना खावे, भरा गा कि ना भरा। का सो? हाँ। तू तो गए रहा पैसा लावे। हाँ यार, लावे तो गए रहे, लेकिन यार केउ देते नहीं, का बताई, काम करा ली हैं। काम करावत की खूब नीक लागत है, अब पैसा माँगा तो ऐसा लागत है उनके घर दुआर ऐसे लागत माँगत ही। हाँ, और? बढ़िया। का भा? खाए हो? नहीं यार, खाए ना यार। हाँ। कहत ही। काहे का? कहत ही। हाँ। अम्मा का भा है यार? हाँ? कहत ही। हाँ। तबहिने यार दुइ दाँय गई हम आइ बैठे, फारम भर के पूछबो ना भई, एको दाँय खाबे कि ना खाबे, भरा गा कि ना भरा गा। का बताई घर वाले का भा है, कुछ समझिन नहीं आवत है। और जात कहीं तीन दाँय कहीं खाइन ले, एक्कै रोटी खाए ले जा। का होई गया, कुछ समझ में ना आवत है। का बताई का भा है यार, हम तो हमहू भी आई जाए ये घरे दुआरे, तोका बतावे देते ही। हम तो तोका बता देते ही, जानता है? हाँ। हाँ, ज्यादा दिन ना रहबे हम। का भा, बीमार उमार अब ज्यादा दिन के मेहमान ना हन हम यहाँ। अच्छा, हम सोची कुछ और भा। हाँ, अब हम देश परदेश निकल जाते ही, सबसे बढ़िया है। गाँव देश का घर से लेके बाहर तक सबको सुकून मिल जाए हो। हम ये देखत ही आजकल। लाग गया है भूख जानता है। आ चलते ही खाना खा, खाना खा के दवाई खा लेते हैं यार, खांसी आवत गया है। खाए ना तो चला खाए ले आवा, चली। हाँ, चला, हाँ। चली यार। आवा। कब तक बैठा रहबे? हाँ तो अम्मा। चला अम्मा खाना दे दे, खाए ली, भूख लागी है बहुत तेज। कहो। का भा अम्मा के यार? मौन बरत हा का आज, कौन दिन है? आज है शनिचर, आवा। बस खात जाए, अब उघार देते नहीं, कब तक चला जाता है। अब पूछबे न करब कुछ केहू के, बस सिर्फ जे जौन मांगबे दई देब, देख चली जाब बस, एको शब्द न बोलब। जो कुछ बोलबे ना भाई, का भा है? बहुत बढ़िया खाना बना रहा भाई, खा ले। कहो, बाबा, पैसवा मिला? पैसवा नहीं बतौबे, सब मिला। करावे, कराए सब लेते हैं, कुछ ना मिला। फार्म भर उठा? भरा आ गया है। भरा नाहीं समझा। का बा, तोरे अम्मा के तबीयत खराब है का? नहीं तो। पता ना, हम तो कब्बा से आए फार्म भर के। हाँ। बैठे रहे ही 10 मिनट, आई, फिर गई, एको दाएं न पूछी, न बोली, फिर एक दाएं गई। हाँ। तबो ना, फिरे आए, तबो एक दाएं गई, ना। कुछ बोलती ना, काज फिर अंदर कहन आओ चली खाना खाए, ऊपर ही ढाकत रही हुआ, कहन चला खाना अम्मा दे, हूँ ना बोली, चली गई खाना निकाल के, निकाल के फिर चली आए रही। अब वहीं। तबीयत खराब है, तू सबे ना पूछ पाया? अब बोलबे ना, ना, बोलती ना, तो का बताई हम सबे। बोले के बहुत कोशिश करता ही, लेकिन हट जात हैं। तुरंत कौनो चीज मांगा, तुरंत दे के, कौनो मतलबे नहीं। हाँ। कुछ कहा का? हमहू गई चला। हम का कहे यार? लेकिन तो रहन खनवा उनवा देत कहीं तो बोलत रही, हम जातो रहे फार्म भरा तबो कहीं। आए वो हम आई तबे पूछे का कहा थी, हर चीज का। हम जात रहे त कहीं खाए लिया तो जाए के रोटी, पता नहीं कितना देर लागे। अब फिर हम आई त बैठते रही, बगली बैठे, हाल चाल पूछे, और का कैसे, मतलब कौनो भी बात पूछे, लेकिन अब कुछ बोलती ना। का बताई बाबू, कुछ कहत ना है हमका, ऐसा लागत है। होई गया ना। हाँ, आज हाफ डे रहा है। आज बहुत पहिले चला आया। अरे, नाही, असल में एक जगह ट्रांसफार्मर चढ़े के रहा है। अच्छा। तुहे पहुँचवाए के, तो कहें रखवा दे, अब भियान जोड़ा जाए। यार, तू सबे तो कुछ ना कहा है। बताओ तो, हम चला गए फार्म भरे, हमसे कौन? अरे। हम बाबू इतने बोले हैं, तुमका बताओ, झूठ ना बोलत ही। हम इतने बोले हैं, घरे पैसा मांगे ना, हाँ। तो पैसा ना मिला, तो हम बोलत आवत रहे, हम कहे, करा लेते हैं सब, पैसा जौन अटे देक होए, तो जौन मुकर जात हैं सब, आज ले, कल ले लिहा, परसों ले लिहा, ये बोलत आवत है, तब अम्मा पूछी, तो हमका लागत अम्मा कहे, हम कहे, "तू का जौन अटे करती है, दिमाग हुई है खराब।" तनी बोल दी, हमका लागत बोल दी, उहे तो ना बतिये, लेकिन वह बात इस तो नहीं। अरे, नाराज तो हम तो मान ले, जब ऊ कहते, हैं? रोजे बोल देई थे कोनो। ओ, पता नहीं। जा पूछा ना हो एक बार। जा बुलाया। और कहाँ गई तोहरे बुआ? बिट्टी कहाँ गई? उनका हम सवेरे ना देखे, वहीं ना देखे। आवत तो हैं। हाँ, आवत तो हैं अम्मा। बाबू, तू कहे हुए तो कोनो हम का कहे रे, हम तो सवेरे ड्यूटी चला गए हैं। ए अम्मा। का तही? अम्मा। कहाँ से? पता नहीं यार, हमार जीव याद है तो बस सही बता दी। का कौनो बात क्यों कहे हो? कुछ बात कह दे यार बाबू, हमका लागत ऐसे ना, तू कहे या जरूर। हम का कहे? कहा तही सुनती है? खनवा दे कर ही हुआँ कुछ ना कहा, जब हम मना कह दी तो। हुआँ हम का, हम तो इहे कहे कि तू सबे का देनी का कर, बस इहे तनी बात भय, और कौनो हम कुछ कहबे ना भय। पता नहीं, देवा बोलाया तो बोलती नहीं है, का जाने। क्या बताई जरा बुला के लाओ। हैं? जब जा बुला के बुला लाओ। के लाया आवा। अरे बुला के तो लावा जात ही, लेकिन तो कह दे बाबू बुलावत हाँ, कुछ काम है। हे माए, हे, बाबू बुलावत है, चला सुन ले। केथा बिना का करे के है? पता नहीं काहे बुलावत है, चला सुन ले, आवा, आवा। का मतलब बा, हम कहत है? अरे आवा, सुन ले, बताई, पता नहीं का बा। अबे खाई क्या, टिफिन लेके रहने में खावत न करिए लगते। अब बुलाए नहीं, चला सुन ले, आवा, आवा चला जल्दी। आवत है। आवा जल्दी। हमका लागत है उबे न करी हैं, एसियान यहाँ कौन है? नहीं, हमका लागत भइये कुछ कहे हुई हैं, बतावत ना है। पता नहीं यार, तू सबे कुछ बोले हो ब्या? बोले का, हम तो कुछ ना बोले, हम का बोले? कहाँ गए रहो? का के खिए गए रही? तोरे भौजी की तबीयत खराब है का? पता नहीं का नहीं कहे, बोलती ना है, वो हमका खाए के कहीं, हम कहे, "अबे हम ना खाबे।" हाँ। तब से उनका स्पीकर खराब हो गया है, बोलती नहीं। हाँ? मतलब स्पीकर खराब हो गया, हमका बोलत ना है, यही कहा। तई कायदे से बोला करा, तई आप आपन ई सहूर बदल द्या। स्पीकर खराब है। ना करा, कामो करवा जा करा, ही बिना हमका लगा रिसियान है। हम सोचत रहे, फिर बाद में सोचे कि न जनी भैया एक आध गोली भांग खिया देहन का भौजी का, उड़ा की बात ही। बिना मतलब के बोलत है, लबर लबर कह के। दिन में घूमत रहबू, कौनो काम ना करे के, और उल्टा पुल्टा बात करे के, स्पीकर खराब हो गया है का, ये सहूर सिखत क्या? कहीं तो चला आवत है। हाँ। हमका सबको डटबे करत हिन। ले ना। देखा, तई संभर के। का बा? बैठा। बतउबे का बा? बैठबू? बैठी है, का बतउबे कुछ? का बा, तबीयत खराब है का? कुछ ना भवा, हमका का भवा? तबीयत मुँह फूला है का भौजी? नहीं तो। का भा तो? कुछ ना है हमका भवा, हमका का होए? तो कथा बरे बोला? खाना पीना बनाए, सारी टहल करे, कुछ ना भवा। तो कथा बरे बोलत बोलत ना। अब बोलत तो है, और कैसे बोली? भैया कहा था तू बड़ा के मुँह फुलाया भाव का इस। चुप रहो, तो कहा कहीं बिना मतलब को। फालतू फालतू बकर बकर करते। ना बोलब, चुप रहा। का बतिया है? कुछ ना, का बतिया है का? तो काहे बरे कुछ बोलत ही ना है ना? का बोली, जब हम खराबी नहीं है एकदम से हम कहत ही, जहिन से पूछा कौनो चीज सब घउघियाइन लेता। उनसे कहे भैया खाई ले तो कहन जाते हम फार्म भरा जमा कराए, ना खाएन कहे एक रोटी खाई ले, कहे नाही दिमाग जिन खराब करा। ओए आन उनसे पूछे तो घउघिया लेन कहता हम चुप रह, तू कुछ जनतू ना है। जब हम कुछ जनबे ना करे तो फिर बोलबे ना करब। इनका कहे बिट्टी खाए ले, हम बर्तन माजी दे कहत यहाँ कि तोरे आगिन लाग रहत है। हमारी मतलब सबका करबो करी, काम घर में बैठी ना रही। अब मैं बैठब। का बा होता है? कुछ ना काकी। हैं? हमारी मतलब सब टहलू करी, सबका सुविधा करी, हमारी खराबी नहीं देती, ना बोलब कुछ भाई। तू सबे जने में खुश रहा, उहे करा। तो का है कौनो चीज पूछी, तू का उहिया लेते हैं। चिल्लाए लागत है। कहित कि हाँ भैया कतौ से आवत हैं घामे सीते से, पूछ ली दुख मुसीबत का है, सब अपने अपने काम में गुस्सा हमरे ऊपर उतारत है, नीक बना ना बोली, हम अपने मुँह बंद करे रही जब खराब यही तो। इहो तो गलत है। का माई? इहो गलत है, वो तो माया के मारे फाट फाट करे, हमार बेटौना आए, हमार मनसेधुआ आए, हमार नंदिया आए, आ तू सेवन का घोख ले। का घर में कम टहल रहत है? कमती टहल बा, भीतरी से लगा के बहरी तक गोरू देखतिया, मनई देखतिया, ओढ़ना कपड़ा पछारतिया, बनवतिया, खियावतिया। हम 4 बजे से इनका देखी थे, 10 बजे रात में खटत ही। आ तू सभे हुलत रहत है, जितना नीक पाए है, उतना खराब करत है। माई। तो दू ठिकान के घरे के आ जाई हैं, तब पता चले। काकी के पंचायत करे के बुलाए रहू का बहुत समय? बोलू जिन तू बीच में, तोका बता देत ही। तू बिटिया बहनी हो, तू बिटिया बहनी की नाय रहा। हम कहाँ बोलती नहीं, हम तो खड़ी है। खड़ी है। बात टुपुकी देई है कि जैसे बीछी लेस के चली जाए। दिन भर घूमत रहबू हमू हमू। का तू घर में काम नहीं करा सकतू? हम कहे थे बराबर खून के दौड़ा चलत रहे, नहीं तो पालिश वालिश मार दे तब होता, तब होता। हाँ, पालिश मार दे हम इनके। कहा थे कुछ जिन करावे, लेकिन कहीं जा तोरे आग लाग गया, खाना जिन खनिया, नहीं ठंडा हो जाए खाना। हाँ, के ठंडा खाना खाई? तो खा लेवा करे जब बने तो, समझ गयो कि ना? अब फालतू दिमाग जिन खराब करू। ऐसे छप गए। बासन धरे रहे कि ठंडा ना हो खाना। इहो कतौ अंधेर भइल बा। अच्छा, सबके आपे आपे गुस्सा अब हमरे ऊपर झाड़ देत जाबे आप। चली जा हियां से, हट जा। चली जाबे करब। ऐसे अच्छा हम कहे अपने मुँह बंद कर, जब खराब ये है। एमा कौनो दुर्भाग नान बतलात है। इंसाफ आ, जौन घर सोझे चलत रहे तो उ घर के जिन करा। नहीं बेटा, झूठ कह बतावा। लेकिन माई के कुछ कहिस थोड़ी, बस तनिक मुँह भर, हम कहे चला आवत है। तनिक मतलब का बा? तो ओकर सबके न सोचे के चाही कि जौन आटे कतौ से आवत कुछ पूछत यहाँ तो उल्टा पुल्टा न बोले के चाही। और तोहरो, तोहक तो कहीं ही। अरे हमका कहत यहाँ, हम बोल दिन त का करबे, तू बोलबे? खपरी में तीनों जने नहाना। जैसे माई अपने बोलबे ना करते। हम भाई तनिक न तू ही नीक है, न वही। हम पैसा ना पाए रहे, गुस्सा लग रहे, अम्मा पूछी। तो आपन गुस्सा उहीं तक रखे रहा करा, ये घर में जिन लइके आवा करा, समझ गया कि नहीं? आ तू हूँ ना। अरे हम गलती करे, हम कह दे होई चला खा ली, हम पता नहीं का सवार रहा, हम कहे चला आओ तो खाओ। एक दिन के काम ना आई, जब देखा अगर कुछ पूछ नहीं तबे तू। हम ना कुछ कहे ना अम्मा। कहा ना, लेकिन कहे चल भैया खा ले, कहे हम चुप रहा। अरे हो, ये जवैया रहे, जल्दी में रहे, कहीं दिन। अरे तू आराम से कह सकत रहे है। बिल्कुल ना, ना। हम तो अब कहबे नहीं करब, अपने निकार खा ले। नहीं, बोला, दुख सुख नहीं भैया। महतारी है, ये का हम ना कहत है, लेकिन ओकर कायदा होत है। नहीं, ठीक है, तू सबे बोला, हम ही ना बोला, हम ही ना अपन मुँह बंद करे रहब। अरे नाही, उ बात ना है ना, समझू। जैसा को खराब ही लागत है। तू तय के अपन मुँह तय शांत कर रहा कर। मारब जवन तमाचा ना, तू पाछे घूम जाए का ख्याल कह रहा, समझ गया? ए, सुंदर बनत। हाँ। हाँ। आए जब मेहर न तब पता लागे। बात करता हा। फालतू, फालतू। अरे हाल यह है। हम तो कामे चले जाइत, कम से कम वो पूछत ना तो कसबे कि हमार लड़के कहाँ से आवत, कहाँ ना आवत। महतारी, अब चलो ठीक है, चला, अब होई गई गलती, अब जो नाटे। हाँ, हमरा गलती है पूरा। हट जाइए से। फालतू। जा खा खाना वाना। चला ठीक है, हो गया। चला खाबे। हाँ, चला। जा, जाए खा ली। झगड़ा दूर कैसे दूर हो? अरे झगड़ा कौन बा? इहे या माई, हम सब सोचे बोलत ना रही, बीमार उमार गई। हाँ, तो भाई डर लगबे करत। लेकिन हियत पता ठीक है, सही चाही जहीन होए ना, ऊपर अब खराब लगबे करे। हाँ, सब घाव घिया लेंगे जौन उनसे ही। हाँ, हल बहुत करत है। आय करबा कर। अकेले तो थामे बाटे। बुआ हरे हम, बुआ हमरे यहाँ कुछ ना करती। पूरा हरदम गाँव का तो काकी खिए हुआ, कुछ करती ना। अब वहीं अम्मा के हमरे जगह दूसर के हो ना, कह देत कि खात यह का। हाँ। उ कर ना सकतू, कोयल अकेल बारन। हाँ। दुइ जनी सखी पाई जइहें, संझा होइ जा, सुबेरे के निकरत ही। हाँ, हाँ, ये मत कसम ना है। नमस्कार भैया रे, भैया राम गुप्ता कॉमेडी में आप सबका स्वागत है, वंदन है, अभिनंदन है। भैया, ई वीडियो बनावे के मतलब एक मकसद ही रहा है कि बहुत से जगह ऐसे जौन अटे होत है कि घरे के जे मालकिन पुरखिन रहत हन, उनका सब बोलते रहत हन, मतलब लड़कियों कुछ अच्छो पूछे तबो घउघिया लेत हन, कबो बिगड़ जात हन। सारा दिन भरे के गुस्सा सब आए के घरे मेहरारू के ऊपर, महतारी के ऊपर उतारत हन। ई चीज भैया होए के न चाही, काहे से जे घरे में रहत उहो बहुत काम करत है, पूरा तोहार ख्याल रखत है, लड़िकन के ख्याल रखे, कपड़ा धोवे से लइके, खाना बनावे से लइके, टिफिन बनावे से लइके, गोरू अगर जानवर बाटेन घरे में, गाय भैंस यहाँ, उनसे लइके सारा काम उ करत रहत ही। तो उनहू के तकलीफ होत है कि जेहिन आवत हन, हमहिन के उल्टे बोलत हन, और गुस्सा में सारी गुस्सा सबके जे जौन बाहर के गुस्सा रहे, सब लाइके हमरे ऊपर उतारत हन। तो यही हिसाब से वीडियो बनाओगा भैया। तो बाकी सब आप सब कमेंट के माध्यम से बताइए कि वीडियो कैसे ला, कहो। हाँ भैया, देखत जा, लाइक, कमेंट, शेयर करत जा भैया। कमेंट कइके बतावा कैसे लाग। बताओ भैया। और कहाँ कहाँ तक ई सिचुएशन भा है, केकरे केकरे घरे। बहुत जने के ऐसे देखा जे माई बहनी हरे, जेकरे साथे बीता हो, जरूर कमेंट करके बताइए कि उनके घरे वाले कैसे गए। ठीक भैया, नमस्कार। भैया, एक नए वीडियो नए वीडियो के साथ। धन्यवाद।